सुना। का बा? घूम के आई है? अरे, आए ही घूम के। कपड़ा धोए के बा, धो लिया। चला पाथ ले, तही पाथ ले यार, नहीं तो भाई बमक गया यार। हाँ, यह यार डर। हाँ। तोरे अंदर डर है। ऐसन में फैशन आइल मेहरिया, ओ my dear बोलावेला। जब देखा हमसे गोड़ मिजवावे, जब देखा बर्तन मजवावेला। का भगवान, तुहू जवन आटे हमरे, जवन हमरे किस्मत में लिख दिया मेहरारू, मारे है जीव काल के बा हमरे। हम तो बियाह गए अबहिने, तब कहथन बियाह होए के बाद का का होत हमारे, का से का होई जिंदगी। कहो प्रेम भाई। भैया जय राम। जय राम, का हाल ये है? ठीक है, सब बढ़िया है। ई का करता, भौजी मजवा ले? अरे यार, दरअसल ना तोरे भौजी की तबीयत बहुत खराब है यार, लेटी है यार। अच्छा, अरे। कल 10 बाटला ग्लूकोज चढ़ा है। हाँ। हाँ, बहुत ज्यादा तेज तबीयत खराब होइ गया। डॉक्टर के दिखा दे रहन तो का यार। अरे यार, दिखाए तब ग्लूकोज चढ़ा भाई। अच्छा, अच्छा। अबे माजी नाई भैया तो। अरे माजत ही, तू जो रात बैठे बैठे चिल्लात गया वहीं से। पहुड़ी रहा, आवत है, दवाई देई थी अबहीं। कहो। हाँ। भौजी काम करवथिन का तोसे? काम ना करवती यार, उनके तबीयत खराब है, एक तई हम माजत है, नहीं जो नाटे ना। लेकिन आवाज ये के ना तो यार, जैसे तोकर बिगड़त है। नहीं यार, हाँ। बिगड़त नहीं ना, तू जानबे ना, हमारे दू जने की बात है ना। अच्छा, अच्छा। हाँ, और कैसे आया है? ये शादी के यार न्योता है जी। शादी के न्योता? अच्छा, चला ठीक है, फिर आवा जाए 3 मई के। हाँ, 3 मई के बाद। हाँ, के के शादी के पड़ी है? हमरे पड़ी है। अच्छा, तोहरे पड़ी है? हाँ, हाँ, हाँ। चला ठीक है, दुनिया गजब खेल है। केहू मेहरारू लाए के रोवत है, केहू मेहरारू लावे बिना रोवत है। चल दे फिर ना प्रेम भाई। हाँ भाई, पनियो उनियो पी ले। अरे, आधा भात बर्तन माजत है, ये माज ले, चलते हैं। चला ठीक है, जा, जा। नहीं, ठीक है, चलते हैं। चला, चला, ठीक। चली भाई, माज ली, नहीं धो ली, चली। फिर चले छुछुआई तू। छुछुआ ना जाते का, दोपहरिया में कतौ घुमाऊ न जाई, जब देखा बैठ के हुकुम में डोलावत रहा तू। जात तो वहा, लेकिन जल्दी लौट के आया। ठीक है, कौन कमवा बा? गोबर पाथे के है। चला ठीक है, अपने बैठे बैठे हुकुम में डोलावत रहबू, कुछ करे के ना कहा। हो प्रेम भाई। का बा भाई? बहुत दिन बाद देखा था, कहाँ रहता हो? अरे यार, यहीं घरे रहत ही। घरे रहत है? हाँ। कौनो पता ना चलती है शायद। का करी यार, काम रहत बहुत घरा। का भाई? करिए करिए क्या लगाया हो, बसनौरी है? बसनौरी ना बा यार, तू बसनौरी से, उ बताई, उ मशीन बनवत रहे चारा बाले वाली ना। अच्छा। उहे हमका लागत छुई गया होई। हाँ, भूसी ऊसी तनी सी डढ़िया मारी सी दिखात रही से यार। नाही यार भाई, उ पैरे वैरे लाग होई। और कहाँ रहत है तू? हाँ, हमार बात छोड़ा, हम तो यहीं रही थे, तोहका हेरत हेरत रही, पता ही ना चलत। ना है यार, दरअसल जानता, घर का काम बहुत रहत है यार। इस तरह काम रहत है, तू घरे से ना निकलता यार। बतावा, इतनी पक्की दोस्ती यार, इतना दिन के यार, तुम्हारे एकदम बेकार कइ देबे। ना निकर पाइत भाई। कौन कमवा रहत है? का जानते हैं, बियाह उआह होइ गया है यार, वही मरझा रही थी हम। मतलब बियाहे मरझा रहत है तू? अरे यार, पछताई थी हम, वह बियाहवा कैसेटिया देख देख। हाँ। हाँ। ओहन कौन पछताई है? अरे यार, जवन मेहरारू मिली है, माना का बताई यार। अच्छा, मेहरारू से परेशान है? हाँ। एक मतलब बर्तन मजवाया, हमसे झूठ बोलता है। अब तू यार जान गया है, बता देते, बर्तन माजित भा, चूल्हा सैती सब करे के पड़त है। अच्छा। हाँ। एक मतलब हम बियाह ना करी। हाँ, हम तो ये कहब ना करे भाई। हाँ। हाँ, अगर चैन से जिए खुद बियाह ना करे, अगर हमरी खान जिंदगी बेकार करे खुद कइ ले है। हाँ, जाना पैडिल मार ली ना, चैन से न जिए खुद तो। हाँ यार, जो न समझा भाई। हाँ, कैरियर बनवा लेते ही फिर आपे आपे बढ़िया से। हाँ, हाँ, बनवा ले, सब कइ ले तू। ठीक है। हाँ। जाइए। भैया जा, हमहू जात रहे यार, ओके मेकअप के सामान चुक गया है, जात ही ले आवे। अच्छा। हाँ। चलो ठीक है, जा। जा। कि हमारा अमरूद मस्त फरता है, मंडी ले जाब, नंबर 1 बेचब। हाँ, मजा आई गे। और अनुपम भाई, हियाँ का करता है? ठीक है यार, का हो? का? तू यार बियाह के बाद अब देखात है यार, कौने दुनिया में रहत है? अरे यार, जौने दुनिया में हम रहत ही ना, ओ दुनिया में जाया जिन, नाहीं तोहार जिंदगी बेकार होइ जाए। काहे का? अरे यार, जब से बियाह कइले ना, मेहररुआ हमार एको काम करबे ना करत यार, सब कामवा हमहिन के करे के पड़त है। तो लव मैरिज करबे त का हम जाब काम करे? अरे यार, हम जानते ना रहे, नहीं हम करबे ना करीत भाई। यही बिना कहा जात लव मैरिज जिन करे। भगवानो यार, हमार पता ना कौने कलम से किस्मत लिखिन है। लिखत कि सही है, पोंक दीस का? अरे यार, हमार मतलब ना है ना यार, पता ना कैसे लिखिन कि जौन मेहरारू मिल गया, एकदम जान लो बेकार ही है। एक बात बताई? बतावा। अरे यार, उ कहा थे एक बात बताई, कुछ पैसा वैसा मिले का, 1000-500? का करबे? अरे यार, ओकर मेकअप के सामान खतम होइ गया, हम कहे चली तोहसे ले ली उधार, फिर दे देब तो। बस बियाह के बाद तू खतम होइ गया? का खतम होइ गए भाई, सब बैठे बैठे खाइए। पहले तो बहुत लंबी लंबी फेंकत रहे के हाथ कि हम ई कहि देब, ऊ कहि देब मेहरारू के। अरे यार, सब समय बराबर ना रहत भाई। अब का भाई, अब कौन दिक्कत गया है? कोनो दिक्कत ना यार, दे दे, 1000-500 रुपये हुए। मतलब एक्के साल में खतम होइ गया है, भीख मांगे लागे। सब जिंदगी खतम। यार, पैसा तो भाई ना लीने है। कहो तू ऐसे करबे यार, हम तोहरे लगे बहुत उम्मीद लगाए के आए रही। अरे यार, अबहीं ना लीनी, बाद में दे देब ना। चला ठीक है, जात है और कतौ देख। चला ठीक है। आ गया छछुआई के, चाहे गोबर पाथ लिया। अरे मनई, एक बात पहले पानी वानी पूछत, तुरंते कामे कढ़ाई देत हो तू। बहुत नीक तोहार सहुरवा है। जात है, पाथ लेई थी। अरे राम हो, जीव हमरे काल है और कुछ ना। ओ प्रेम भाई, का करता है यार? उ कुछ ना भैया, तनी गोबर पाथत रहे। का हो तू गोबर पाथत है यार? अरे यार, हमार मतलब है कि मेहरारू के तबीयत खराब ही है यार, हम कहे हमहिन पाथ ली यार। तबीयत नहीं, सब खराब ही है, तू ये करते होबे, मेहरारू छुआई न देत होबे गोबरे। नाही यार, ऐसे बात ना है ना यार। अरे यार, हमार मेहरारू इस तरह कहत ना, तो पहले हम कहित काम करा, ओकरे बाद आराम करा। सही में? और का, एक काम नहीं करे देत हमका, जान ले। अच्छा, तो हाँ, सही है यार, हमार सुनबे ना करत, ऐसे अड़वत रहे, करबे ना करत। हाँ, एका तुहिन पाथा अब चला। चला पाथ ले, तही पाथ ले यार, नहीं तो भाई बमक जाए यार। हाँ, यह यार डर। हाँ। तोरे अंदर डर है मेहरारू के। का करी, अगर छोड़ के चली जाए यार, तब वो दिक्कतें हुई। हाँ, लेकिन हमारे छोड़े के नाम न लेइहैं। हाँ। इतना मयात है यार हमका। अच्छा, सबके खान थोड़ी किस्मत यह है हमारे। कह दी कि यहीं बैठी रह, तुहीं बैठी रह जात। सही में? और का? चला ठीक है, जौन आटे। चला हम पाथ ली। हाँ, हाँ, पाथ ली। चल। भगवान किस कसूर की दी है मुझे सजा, गोबर पाथते पाथते हालत हो गई बुरा। अरे बनती नहीं ना भाई, हम पाथबे न करब, बैक। कहाँ सुना? का बा? घूम के आई है? अरे यहाँ यही घूम के। कपड़ा धोए के जाए धो लिया। अरे धोवत ही तो का तनी देर सोताई न देबू। कपड़ा अकेले ना धोए के बा, बर्तनो माजे के बा। बर्तन माजे क्या है? हाँ, अब सुबेरे से खाना बनाए के रख दी, नहीं माज दे आपन। का हो भाई बा? हाँ। तू तो यार जाए हमरे लगा बहुत बड़ी बड़ी फेंकत रहा यार, हम जौन कह दी तू है होत है, हियाँ हम का सुनत है। अरे यार, ई तो यार आज प्रेम व्यवहार में कह दी ऐसे। अच्छा, हमका पता है, आज हमार मजा लेबे, बता बता। का तोहका पता है? फालतू बकताई ना करा करा, ठीक है? घरे घरे आई जौन ई सब पूछी पछोरा करत रहत है। पूछी पछोरे ना, हम कहे आज चली पीछे पीछे देखी, तू सही बोलते हैं कि वैसे, जैसे हमार हालत है वैसे तोरो है कि नहीं? यार, तू गोबर पाथत रहा तो हम कहे जाई देखी तनी मजा ली थोसी। हाँ, तब? का भा? कुछ ना है। कुछ ना, ऐसी लंबी लंबी फेंके रहे, सब पोली खोल दी। चला करा, हमरी खान तू भोगा। या धो, अब तू ना वही धो। कैसे ना धोब्या? उठाओ डंडा, इहो जान ले हा। डंडा नहीं, सब बतावत यार।